हमरो घर आई जो बा। चला जल्दी। ए मेड़ुआ, हाँ। का? आए जनतई बाटू बहिनी, है दा तोहरो गेहूं गिर पर गवा, तोहरो हियाँ कुछ पैदा नाई भवा। हाँ। और हमरो बहिनी एक पानी बरे गेहूं झुराई गवा, हमरो हियाँ पैदा नाई भवा तब बा। का होय? अरे कहत ही मंगरुआ खिया ना, हाँ। एह दाई गेहूं बहुत पैदावार भवा बाटे। हाँ। ओकरे जो ना वो सरवा में मजे गेहूं गांजा बा, कम से कम 10-12 बोरिया गांजी बाटे। हम तो कहब ना ओकरे खिया केहू बा नाई, चल तू दो चार बोरिया उठा लियावा जाई। कहीं हमें लिया के चला हुई लतिवावा ना। आए बहिनी, तू लतियाई जाबू त हम बची रहबे, हम बहुत लतियाई जाब तोर संगवा। चला, भूसा भारत रहे ना भारत। अरे भूसा उसा छोड़ा, जल्दी चला। चला। ई क्या? लहि जाए ना दो तीन बोरी के। हे, मेड़ुआ के उबान आए, जल्दी जल्दी आवा। Oh no! ये बुढ़वा जो ना आए बा। केहू ना आइबे, जल्दी जल्दी आवा। अरे, इतना गेहूं कहाँ बा? इतना गेहूं कहाँ मिले? अरे, इतना तेज हल्ला मचाउबू तू, जेका ना जाने के रहे, उहो जान जाए। अरे, मेड़ुआ पूरा पागल हो का? फटाफट भरा, चालू करा गेहूं। अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हमरो घर आई जो बा, चला जल्दी जल्दी। अरे, हाँ, हर साल तहन सब दाव मारत रहू खेते में से, एक अवती आए गऊ घरे से मारे। ए! अरे भैया, छोड़ दो। अरे! अब दोबारा से गलती ना करो। ए भाई, दोबारा गलती ना करो। नहीं, नहीं। हाँ? दोबारा से गलती ना करो। अरे, बप्पा, बप्पा, दो, दो बोरिया भरे है। गलती ना करो। हाँ? खेती में पैदा ना होत बा। ए!